मालूम परत है कौआ हो का। लाओ, सावन का महीना चलत है, लाओ चावल ओवल खियाई देई, के जाने बिटिया के बियाह यही से होई जाए जल्दी। पुन परताप लागे पाव पच्छिन कई। हाँ, हाँ, कौवे तो हो। आ जा कौआ रानी, आ जा, आ जा, आ जा कौआ रानी। अरे चिल्लाओ ना कौआ रानी, खाई लियो और आशीर्वाद दियो कि हमरे करिया बिटिया का बियाह जल्दी से होई जाए। हमरे बिटिया का बियाह नाई होत है, आ जानो रात का रात और दिन का दिन नींद नाई लागत है, इतना पसीना छूटत है, इतना पैसा होए के बावजूद है हमरे बिटिया के बियाह नाई होत है। ई करिया हमरे कोखी जनम के करिया, तोहरे खान एकदम करिया होई गई। अब बहुत कहूँ तोहे परछाई तो नाई पड़ गया रहा हो कि करिया होई गया हमार बिटिया। चलो कौनो बात नाई है, तू खाओ और आशीर्वाद दो कि हमरे बिटिया के जल्दी बियाह होई जाए। ए, का हुआ अम्मा? हाँ, कैसन आवाज आवत है कौआ के? ए, कौआ खाना खियावत हो? आए के तहूँ कुछ पुण्य परताप लई लो। आओ कौआ से पूछ लो। हाँ, कौआ राजा से पूछ लो कि तहार बियाह यसो होई कि यसो नाई होई तहार बियाह, वैसे रहबू। आओ। काहे अम्मा, हमार बियाह नाई होई का? कि कौआ कही अब तब हमार बियाह होई? ऐसे हमसे तू घबराई गई हो, हाँ? ऐसे घबराई गई हो, सोचत हो कि कितना जल्दी हमरे घरा से चली जाए, हाँ? जब तू ही ये सोचत हो तो ससुररिया वाले कैसे रखी हैं? ऐसन है ना सकल सूरत है और ना रंग है, करिया का है और नाटी है। अब मोटे, जितना नाटी उतने मोट, उतने करिया। सकल सूरत है या नाई, अब व्यवहारो नाई भगवान दिहे हैं। हाँ, अरे बिटिया रखत नाई भारू लगती, लेकिन समाज में नाक कट जात है ना कि हे इनके बिटिया कबिन बियाह नाई भय बा, कम से कम 30 के होई गए, बियाह नाई भय बाटे। यहाँ वहाँ मुही मुहा सब करत है तो टेंशन नाई रही का? अच्छा बड़ा कौआ, भाग यहाँ से, ये तो और कन्फर्म मचाए है। देख, तोरे मुंह पे कौआ थूक के चला गए, तोर ऐसन व्यवहार बाटे, ना सकल सूरत ना व्यवहार। हे अम्मा, तू काहे इतना परेशान होत हो? हाँ, हमरे रंग के पीछे तो ना जा, हम करिया है, लेकिन हुनर हमरे बहुते है। हाँ, हुनर हमरे है, और हमें पूछी है, और हमरे खातिर स्पेशल रिश्ता आई। हाँ, तुम्हें हम बताई देत है, अच्छे से समझाई देत है, हमरे करिया करिया हरदम ना कहा करो, हमार मनोबल ना गिरावा करो भाई, हम करिया है। हाँ, अरे करिया है तो करिया लड़िको खोज दियो, लेकिन दिन रात कोसा ना करो करिया करिया करिया। सबकी बाराती आई, डोली तू भी लाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना। सबकी बाराती आई, डोली तू भी लाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना। सूख गई अखिया, दिन हुई पहाड़, सूख गई अखिया, दिन हुई पहाड़। देखते देखते राजा डोली में लेके तू जाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना। सबकी बाराती आई, डोली तू भी लाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना। अच्छा, पर अब आपन मौज मस्ती बंद करो, हमरे सामने नाई चली मन ठोठा। हाँ, आ नाई तो चप्पल मुँह एक कई दिया भाई। हाँ, भाग जाओ यहाँ से। एक तो बियाह नाई होत, तोरे नाते हमारे इतना नाक कटत है, ऊपर से नाचे गावे यहाँ कान कोने खुशी में। तो का करी अम्मा, बैठ के रोई का? बैठ के रोई? जब जानी थे हम करिया है, हम तो तुहे हंसावे खातिर इतना मनोरंजन कई दिहन है। तू का सुने चाहत रहू हमरे मुंह से ही है ना? हाँ, हम करिया है तो का हमार बियाह नाई होई? नाई होई, बियाह नाई होई। अगर इतना तुहे होई जाए तो हम फसरी लगाई मर जाए, जहर खियाई दियो। जब हम पैदा भइन तब भाई हम मार दिया हुआ, तू करिया है, करिया है। का अगर हरदम दिन रात कोसत हो, खाना पीना कुछ खाई नाई पाई, हरदम कोसत हो, करिया, करिया, करिया। वही एक ठो छोट बहिन है, ओका इतना महत्व मिलत है, तो दुख लागत है, तकलीफ लागत है। हमहू तहार बिटिया हुई, सौतेली नाई हुई। आजकल सौतेली बिटियन के तो सब प्यार देता है, तू तो सगी महतारी हमार हो, आ तब्बो हरदम करिया, करिया, करिया रटे रहत हो, ई नाई ठीक हुए। अरे का होई गए, आ? चटकीला बहिनी काहे रोवत हो, कौनो बात होई गए? कौनो बात नाई भाई, कौनो बात नाई भाई, भाभी ये अम्मा से पूछो, हरदम करिया करिया कही के जीना दुश्वार किहे ही। अम्मा कहा था मर जाई जहर खाई के, हाँ जी एक मन नाई कहते, इन्हें समझाओ। देखी तो हमार बियाह नाई होते, सब कहा थे कानी बिटिया के बियाह होई जाता, भला हमार बियाह नाई होई, इन्हें दिन रात अम्मा कोसे चाही और कुछ नहीं। अरे अम्मा, काहे इतना परेशान हो बियाहे खातिर? एक ठो हम बियाह बताई, हमरे सगे मौसी हुए, हमरे चाची के बहिन हुए। हाँ, उन्हीं के बा बेटवा, एक ठो बाटे, और ना होए उन्हीं से बियाह करवाए उठाई। हाँ, अरे करिया है, तनी भर दिक्कत होई, लेकिन कौनो ऐसन बात नाई है, पैसा वैसा दे के बात दबाए उठी जानियो। हाँ, और कौनो बात ऐसा नाई है। अरे सही रे ललका, अरे पैसा का हम 50 लाख दे देई, अगर पैसा खरी एकर करिया बियाहवा होई जाए बस। अरे हाँ, मौसी नमस्ते। हाँ, कही तो मौसी एक ठो रिश्ता है। हाँ, तो लड़की आओ देख लो बिहान, बहुत है अच्छी गुणी ढंगी है लड़की। हाँ, और दूसरा पैसा वाले हो सब है। हाँ, देइहैं बहुत है, मांगे नाई पड़ी तुम्हें, दहेज बहुत देइहैं। हाँ, हाँ, तो बिहान अइबू? हाँ, हाँ, ठीक, सब भैया के लिए चली आओ। ठीक, ठीक, ठीक मौसी, नमस्ते। अरे अम्मा, अब खुश होइ जाओ। अब ओन्ने चटकीला बहिनी ना कोसो, हरदम सही बात है, काना रहे काना चढ़ी नहीं हरदम। और तैयारी करो, बिहान अइहैं लड़के वाले देखे। हाँ, चलो कुल तैयारी कर लियो बढ़िया, कुल मिठाई उठाई बढ़िया बढ़िया मंगाई लियो। अरे चला हो ललका, तहार धन्यवाद हम कैसे कही, दे नहीं सके, तहार एहसान हम जिंदगी में नहीं भुलाबी। अरे का हो अम्मा, कुल तैयारी होई गई? हाँ, बढ़िया पकौड़ी बनवाई लियो? हे बहिनी, कुल तैयारी होई गई, लेकिन बहुत टेंशन में जेरा घबरात है कि पता नहीं आवे कि नहीं आवे लड़कवा वाले, हाँ, कि का कुछ समझे में नहीं आवत है। अच्छा अम्मा, तू परेशान ना हो, अब्बे हम मौसी के फोन मिलाई थे, हाँ, तुरंत। हेलो, हाँ मौसी नमस्ते, कहाँ रहि गई? हाँ, अच्छा, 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 ठीक है, जल्दी से आवे, हैं, जल्दी से आवे। अरे बहिनी, आई थे, परेशान ना हो, लड़किया खातिर सगुन अगुन कुछ रखब ना, उहे बेटउआ आने चली गई, यही के नाते लेट होई गए। चलो अब्बे हम आई थे, हैं, आई थे अब्बे। हाँ ठीक है मौसी, जल्दी आओ, हाँ, यहाँ सब परेशान है, अगोरत है। ठीक है बच्ची, ठीक है, फोन रखो, हम आई थे। अबे अम्मा, तू झूठे परेशान होत हिउ। अउते हइन लड़के वाले, हाँ, अउते हइन। उ चला गए ही ना बिटिया सगुन खरीदे, एकरे मतलब सरिया पक्का कई के जइहैं। हाँ, चलो ठीक है, परेशान ना हो, अउते हुइहैं। ऐसन है मौसी, कुल फ्रैंक वाली बात कही लियो एकदम अभी नहीं। हाँ, जोने कुल एकदम बात पक्का हो जाता है, तमाम हो जाए। अब ये बहिनी, ये एक हमरे लड़िका बाटे, अब आपन लड़की दिखाई दियो, हमरे लड़िका पसंद आई जाए तो जानो शादी तय है। और व्यवहार घर परिवार तो हमें बहुत ही अच्छा लाग कुल। हाँ। अरे बहन जी, हमरे बिटिया में कौनो कमी नाई है, कौनो कमी नाई है। दिल के बहुत साफ है, दिल के बहुत साफ है, बहुत गुनी ढंगी है। गाना बजाना कौन ऐसन ओकर नाई आवत है। अगर चाहबो आप लोग तो नौकरियो करियो, लेकिन हल्का सा रंग सावर है, हल्का सा। अरे बहिन जी, हम तो करिया सावर पे विश्वास न रखित। आवे दुई को ठीक ठाक से देख, करकच बवाल ना करे, हम्मे तो इहै चाहिए और कुछ नहीं। नाही अम्मा, ऐसन कैसन कहि दिहू? हम्मे तो चाही कि सुंदर लड़की। आ चुप रहो, खाली तोका शादी करे का सथवा तो हमरे रही लड़किया, तो लड़किया के व्यवहारवा अच्छा है, सुंदर तो लइके चाटब रे। तब बहिन जी लड़की बुलावा जाए अब। हाँ मौसी बुलाई थे। ए रुनझुन, रुनझुन, आओ। इहे देखा, रुनझुन बिटिया हमारी आई गई, ये देख लो, ये लड़की है। ऐसन है कि माफ करिए, हमसे गुस्सइहैं ना सभै, लेकिन ई लड़की से हम बियाह नहीं कर पाइब। इतनी करिया, जितनी चौड़ी उतनी मोट, नाटी है लड़की, हम बियाह नहीं कर पाइब। और रंग देखो एकदम करिया, इतने करिया लड़की के साथे हमरो इमेज है, हमरो इज्जत है, हमें दहेज एक्को पैसा ना देउ, लेकिन हमें लड़की सुंदर चाही। हाँ। अरे भैया गुस्साओ ना, तहार परीक्षा ले जात रही, लड़किया ना हो, हम लड़की बुलाई थी, वो लड़किया हुए। अरे भैया गुस्साओ ना, गुस्साओ ना, ऐसा नाई गुस्साए के चाही, लड़की देखो आई गए। देखो भैया, इहे लड़की हुए। हाँ, तो ये लड़की हमें बहुते पसंद है, यही लड़की से हम बियाह करब। रंगों में हमहू से गोरहर है, हाँ, यही लड़की से बियाह हम करब। अच्छा चलो ठीक है भैया, लड़की तुम्हें पसंद है ना, तो अब तोहरे मम्मी से अम्मा कुछ अकेला बतियाए के बतियाई ले। ऐसन है अम्मा, लड़की हमें पसंद आई गई और कुछ न चाही, तो तोहरे लोग मन भर बतियाई लो, हम बाहरे घूमी थे। हाँ। ठीक है भैया, जो। ए चुलबुली, तू जाओ बेटा, जाओ, अंदर जाओ। ई का सब कहिस, हमें कुछ समझ में नहीं है। रुनझुन दीदी के देखे आहिन तो हमें कौन लड़का देखिस है? कुछ नहीं बेटा, तू जाओ। देखा मौसी, तुमसे का छिपावे के है, तुमसे कुछ नहीं छुपावे के है। लड़की इहे हुए, और आपका हम अब्बे आई थे, कुछ सरप्राइज देत है। हाँ। का बहिन जी, जेकर बिटिया सावर रहत ही, तेकर बियाहवे नाई होत है, हाँ? ऐसन होई गए समाज। अरे नाही, ऐसन ना परेशान हो बहिन जी, हैं? कौनो बात नाई है। हाँ, अब्बे आवत ही ललका ना, अब्बे कुल समाधान होई जाई कुल बाती के। पतोहिया तो हम इन्हीं के लई जाब बनाई के, हमसे फोने बात भय है। अच्छा, अच्छा। हेलो मौसी, औकात से बाहरे होई के तुम्हें दहेज देई था, 10 लाख रुपया है। हाँ, 10 लाख पूरा मुचा मुच बैग भरा है। और देख लो, गिन लो, और बिटिया के बियाह कई के ले जाओ और रानी बन के रखो, अपने रहो। अरे सही ललका, ई कुल हमार हुए? हाँ, ई कुल हमार हो। लाओ, हमार हो, लाओ। ऐसन हो जाओ फिकर एकदम, हाँ, टेंशन फ्री हो जाओ। पतोहिया हमार रुंझना बनी है, हाँ, हई लो सगुन का साड़ी रख लो, और रुंझना हमार पतोहिया बन गई फाइनल। हाँ, तो बिहान हो जाए शादी बियाह कुल, हैं? हम तो सोची था मंदिरिया में हो जाए जल्दी से। हाँ, 10 लाख रुपया हमार हो ना? हाँ हो मौसी, तोहरा ही हुए। हाँ, तो शादी फाइनल? हाँ, हाँ, एकदम सावर गोर से का हुआ था। लेकिन हमार एक ठो राय है, सब जनी जबरदस्ती ना शादी करो, जबरदस्ती के रिश्ता कौनो होत नहीं है। जब लड़का हमें रिजेक्ट कर दी तो ओकरे साथे रहब कैसे जिंदगी भर? अरे बहिनी चुप रहो, पैसवा देखिए तो वनहु भुलाई जाई है, और एक बार शादी हो जाई, मांग में सिंदूर पड़ जाए, फिर तुमसे लगाव हो जाए, जानो? अब कौनो बात नहीं है, जैसे आप लोग का मर्जी, हम तो बताई दिहन। अब लड़का बिहान आई बारात लेके। चलो समधिन जी, बहुत खुशी के बात है। ठीक है, हम लोग, हमरे सब तैयारी करे रहब। पैसा पैसा करती हूँ, पैसे पे मैं मरती हूँ, पैसा पैसा करती हूँ, पैसे पे मैं मरती हूँ। सावर हो या गोर हो या करिया, पैसे की तुम बारिश कर दो, करिया हो जाई मेरी। ओ पैसे की तुम बारिश कर दो, करिया बहू हो गई मेरी। पैसा पैसा करती हूँ मैं तो पैसे पे ही मरती हूँ, पैसा पैसा करती हूँ मैं, पैसे पे ही मरती हूँ। देखियो, देखियो, झूठे झूठे परेशान होत रहो, हमारे खुद शादी बियाह तय होई जाए, बढ़िया से होई जाए, जानो लड़का कितना सुंदर हीरो है। हाँ, अब टेंशन में ना रहो, अब तो मुस्कियाई दियो। हाँ ललका, तहार एहसान जिंदगी भर हम नाई। 10 लाख हमरे गए लग से कउनो बात नाई, कम से कम हमरे बिटिया के भविष्य तो बने जाई। 10 लाख पता नहीं कहाँ आई जाई। धन्यवाद तहार के हमरे बिटिया के शादी करवावत हियो। चलो ठीक है, चलो तैयारी में लग जाओ, बिहान अइहैं शादी करे, बारात लेके अइहैं। परछला हो बन्ना धीरे धीरे, परछला हो बन्ना धीरे धीरे, परछन को निकली जो अम्मा सुहागिन, परछन को निकली जो सासू सुहागिन, परछला हो बन्ना धीरे धीरे, परछला हो बन्ना धीरे धीरे। तो दखिनहा, हम तो परछ भएन, आओ तू परछो। परछला हो चाची धीरे धीरे, परछला हो चाची धीरे धीरे। परछन को निकली जो चाची सोहागिन, परछन को निकली जो चाची सोहागन, परछला हो बन्नो धीरे धीरे, परछला हो बन्नो धीरे धीरे। परछला हो बुआ धीरे धीरे, परछला हो बुआ धीरे धीरे, परछन को निकली जो बुआ सुहागिन, परछला हो बन्नो धीरे धीरे, परछला हो बन्नो धीरे धीरे। अरे मोटका, परछन तो होई गा, पतोहिया मुँहा देखाई दियो। नाई मौसी, हमरे पतोहिया के पहिले हमार बेटवा देखी तब्बे केहू देखी, हाँ, और नाई तो पहिले केहू नाई देखी। हमार पतोहिया बड़ी सुंदर है। ए बेटवा, पतोह हमार थक गई होई, लइके चलो कमरा में, अपने रूम में चलो। अरे अम्मा, जब मौसी कहते रही तो देखाई दिए होते मुँहा एकर। अच्छा चलो, तुम मेहररुआ परपंच ना करो, हाँ, लइके हमरे पतोह के जल्दी जाओ, हाँ। दुलहिन, ए दुलहिन, जाओ अंदर। कहो बुआ, एक ठे नोखे में नहीं दुलहिन आई गए, जौन मुँह नहीं देखावत ही। अरे बहिनी, का करबू, एन्हे तो जनबे करत हियो। अब्बे हम्मे देखिहैं तो पता नहीं कैसन हमसे पेश आवे। बस देखिहैं तो बहुत गुस्सइहैं, हम्मे रिजेक्ट कर दिए रहिन। लेकिन हम का करब, हम सच्चाई बताई देब कि पैसा के नाते इनके महतारी बियाह कर दी। हाँ, अब एमे हमरे महतारी कौन गलती है? पैसा में दिही तो ना लिए रहा, पैसा ले ली तो अब बियाह होई गए। ऐसन है, दुलहिन कहाँ है हमार? हाँ, दुलहिन कहाँ? तू काव करती हो हमरे कमरा में? तू यहाँ काव करती हो? अजी, हम ही आपका दुलहिन होई, हम ही से आपका बियाह भा है। अरे यस कैसे हो सकत है? हमार बियाह तो तोहरे छोट बहिन से भा है ना? हाँ, तोहसे कहाँ भा है हमार बियाह? हमार बियाह आपे से भा है, आपको मम्मी किही है। हाँ, और बदले में 10 लाख रुपया लिही है, तो हमसे बियाह किए में हमार कौनो गलती नहीं है। हमें उल्टा सीधा सब कह के चुप करवा दी। अम्मा, ए अम्मा, अम्मा, तू है आओ। अरे का भैया, का बुलाए है हमें? काव बलायन है? गुड्डा गुड़िया खेल रहा है। डैनियो अपन घर छोड़ के और बाकी डसत ही, लेकिन तू अपने घर में डस ली हो। हाँ, तू 10 लाख के चक्कर में हमार जिंदगी बर्बाद कर दू। जौने लड़की के हम चाहत नाहीं रहन बियाह होई गए, वही लड़की से हमार बियाह होई गए। बेचारी है जिंदगी बर्बाद होई गए, हमरो जिंदगी बर्बाद होई गए। हाँ, अब्बे जाई थे पुलिस थाना पे फोन लगाई थे। अरे बाबू, पुलिस थाना पे ना लगाओ फोन, हमार बच्चा, हमसे गलती होई गए। अब से गलती नाहीं होई, हमसे गलती होई गए। हम इनके अम्मा 10 लाख रुपया दिही ललका, और हम वही झांसा माई बियाह कैलियन, हमें माफ कर दो बबुआ, अब से गलती नाहीं होई, हमें जेल में नाहीं जाए खे। नाही, समाज बहुत गंदा हो चुका है। लड़की हमें दूसर देखाई का दूसरे से बियाह होई गए। तू हमरे साथे बहुत विश्वासघात कियो अम्मा। अब पुलिस के लगे फोन करी था, अब्बे अउते होइहैं, पर तुहा पकड़ के ले जइहैं। अरे हमार भैया, गलती होई गई, अब इस गलती नाहीं होई, इस गलती नाहीं होई, जौन तू कहबो तौन होई, बिना तहार राय लिए नाहीं करब। पहला डिसीजन लिहन, हम सोचन 10 लाख रुपया में हमन लोग कई पुस्त बैठ के खाबे, गरीब मनई देख लिहन 10 लाख, लोभाई गए। माफ कर दो भैया, माफ कर दो। जाए गए, अच्छी नींद आज सोई लियो, काहे सुबेरे तुम्हें जेल में रहे खाई, जाओ। हम जाई थे भैया, लेकिन हमें जेल में ना भेजवायो, हमें ना भेजवायो जेल में। बताओ ले, हम तो इतना सोची नहीं पाए रहन कि हमरे बेटवा पसंद नहीं है। हम पैसा रह के का करी जब हमार बेटवा नहीं पसंद करी, गजब होई गए। ऐसा है, आप यहीं पे सो जाइए बेड पे, मैं बाहर सो जाता हूँ और कल सुबह आपको छोड़ आऊंगा आपके घर पे। अब चाहे जो करिए, शादी तो हो ही गया है, शादी तो हो ही गया है हम लोग का। और आप कल छोड़ आएंगे तो क्या सब सही हो जाएगा? हमारे माथे पे कलंक लग जाएगा और क्या होगा? हमारे साथ गलत होगा, सब लोग समाज में हमको जीने नहीं देंगे। अब आप जैसा कहिए, आपकी मम्मी जेल में चली जाएंगी तो आपको अच्छा लगेगा? जान से ज्यादा आप अपने मम्मी को मानते हैं, हाँ? पुलिस ले जाएगा, कैसे आप देख पाएंगे? हमारा तो मन है, अब शादी हो ही गया है तो वापस आएगा नहीं, तो चलिए हम लोग प्यार से रहते हैं, जैसे आप रखेंगे वैसे हम रहेंगे। तुम सही कह रही हो, अगर मैं तुमको वहाँ छोड़ के आऊँगा तो तुमका जिंदगी बर्बाद हो जाएगा तुम्हारा। तुम्हारा तो शादी भी जल्दी नहीं हो रहा था, लेकिन क्या करूँ, मैं तुम्हारी छोटी बहन से प्यार करता हूँ, शादी करना चाहता हूँ, तुमसे मैं नहीं प्यार करता था। अरे तो क्या हुआ, प्यार हो नहीं जाएगा धीरे धीरे? हम लोग दोस्त की तरह रहेंगे, दोस्त की तरह, क्योंकि हमारा भी करिया करिया सुनते सुनते एकदम सर दुखने लगा है। अगर आप हमसे शादी नहीं करेंगे तो हम मर भी जाएंगे, ये जानिए, क्योंकि फिर मेरा और भी शादी नहीं होगा। बात तो आप सोचने वाली ही कह रही थी। चलिए ठीक है, अब गलती जो हो गया वापस तो आएगा नहीं। इन सब में आपकी तो कोई गलती नहीं थी, आप बीच में क्यों पीसी जाएंगी? चलिए ठीक है, दोनों लोग नई जिंदगी नए सिरे से शुरू करते हैं और जीते हैं। सही कह रहे हैं आप, हमारे साथ जिंदगी जीने की सोचे हैं? हाँ, और क्या, जो सर पे पड़ेगा करना ही पड़ेगा। भगवान ऐसा पति सबको ही दे। भाई बहिन, आप सब देखिन है ना कि हमार पति कितने समझदारी से इज्जत हमार बचाए लिहिन। तो भाई बहिन, आप लोग से निवेदन है, रिक्वेस्ट है कि आप केहू गलत ना करें। केहू के साथे अगर शादी हुई गए है तो मेहरारू के रानी बनाए के रखें, भगवान समान पूजें। मेहरारू तो मेहरारू कहाँ, आज के कितने जने सदिये नहीं होते। तो भाई बहिन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। तो भाई बहिन, कमेंट करके बताओ कि हम गलत काम किहन कि अच्छा। जैसे सोचले रहनी वैसन पीवा मोर बड़े, सावर न गोर बड़े हो, थोड़ा छरहर पातर मोट थोड़े थोड़ बड़े, ऐसन पीवा मोर बड़े हो। जैसे सोचले रहली वैसन पीवा मोर बड़े, सावर न गोर बड़े हो। जैसे सोचले रहली वैसन धनिया मोर बाड़ू, सावर न गोर बाड़ू हो, थोरर छरहर पातर मोट थोड़े थोड़ बाड़ू, सावर न गोर बाड़ू हो। जैसन सोचले रहली वैसन पीवा मोर बड़े, सावर न गोर बड़े हो। तो भाई बहिन, आप सब देखिन हमार बियाह कैसे भई। हम अपने अम्मा से हमेशा कही, सबकी बाराती आई डोली तू भी लाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना। सबकी बाराती आई डोली तू भी लाना, दुल्हन बना के हमको सैया जी ले जाना, दुल्हन बना के हमको सैया जी ले जाना। तो भाई बहिन, अगर हमारा वीडियो पसंद आए हो तो लाइक कमेंट जरूर, सब्सक्राइब कर बिल्कुल ना भूलेंगे। हमारे चैनल का नाम सोशल क्लब है, तो बिल्कुल ना भूलेंगे। हमारा वीडियो देख लिए, धन्यवाद। भाई बहिन, हमार कहना है कि कौनो भी लड़की हो तो उनके साथे अन्याय नाई करे के है, न्याय करे के है। तो हमार न्याय कैसन लाग, कमेंट बॉक्स में जरूर बतइहें। धन्यवाद।